ले जात है। चला, हमरे गाँव के नाती ओझा है कृपाल। पुष्पा। हाँ, बहुत बड़ा ओझा है, चला। पुष्पा। अरे चला, ले चला। छोड़ूंगा नहीं साला। अरे चला, कैसे नहीं छोड़ूंगा नहीं। अरे कैसे नहीं छोड़ी है, चला। चला। भैया हो। का बा? कहाँ ले जात है हमका? अरे, ले, तू बैठा ही खाई, तोका देखावे ले आए ही। ए, हाँ। महेंद्रा, कहीं दिन होश में हो जा। अरे भैया, होश में ही बैठा तू नाती। कहाँ ले जाबे? अरे हम तो ओझा के लगे देखाओ तोका। का बा? अरे भैया, अरे का बा? यही सलौना में गवा हा। हाँ। नतिया हमार झाड़े। हाँ। अरे काई का फल का होई गया राय गवा। हाँ। हाँ भैया, अब तो है जौन चीज, एका मीठा, जलेबी बहुत मीठा था, हाँ। समोसा तीता था। हाँ। हाँ भैया। पुष्पा! हाँ भैया, देखो, देखो। पुष्पा! हाँ, देखो भैया। देख लेते हैं। जय हो बाबा साहेब, धरती माई, भोलेनाथ, हाँ, देख लिया। भागेगा नहीं साला, भगा देगा। अरे वाली खास से बाबा डिभार साहेब महाराज, देवी देवता महाराज। हाँ, हाँ भैया। बैठ जा जल्दी। अरे बैठ जा। जबरदस्ती मत करो। भागेगा नहीं साला, भगा देगा। जबरदस्ती मत करो, बैठ जाओ महाराज। कहाँ से आया तू, काहे पकड़ लिया, कैसे पकड़ लिया, कौन गलती करे आए? हाँ भैया, देख। इन्हें महेंद्र से पूछा, सब नहीं करत हैं। परेशान तू करत हा, पूछी उनसे हम। हाँ भैया। कैसे पकड़ा है का बच्चा का? अरे गवा झाड़े, यही गलत के है। हाँ, बतावा का लेबे महाराज तू? अरे यार, गरीब मनई का। अरे साहब, जिन करा महाराज, जो लेत हुआ दवा दी, चला जाए तू। अपने थाने पवाने चला जाए, काहे परेशान करे यहाँ? कब तो हम करता है। अब चापा मर जाबे तो का हम। शांत रहा महाराज। हाँ, क्या? नहीं, चाहे जितना बड़ा वीर होवे, जबरदस्ती ना होए। हाँ। कान पर जबरदस्ती नहीं हो सकती है। नहीं, महेंद्र सब करता। सब तुहन करता है महेंद्र। हम ये आया हमका देखावे तू। हाँ, देखावे आए। पुष्पा। अरे, कहाँ का पुष्पा? अरे। कहाँ का वो लकड़िया चन बेचे वाला? आए? पुष्पा। कहाँ का पुष्पा वो लकड़िया जोन बेचा ठेकेदरवा? झुकेगा नहीं साला। हम कहा था हो, सही कह जा रहे हैं, मार मार चमड़ा निकोल देबा भाई तो है हम। कितना ये बेदी पर तो ठीक होई के गए, तू हर हंगाई करता है महाराज। तू का जब से चरौरी करता है यही दिखा। हैं? जब महेंद्र देख ले तो हिरिया का कर हिया लाया हा? और देखावे लाए है ना। देखावे लाया हा। हाँ। हाँ। समझा, छोड़, छोड़ दे बस, यह मना समझावत है। भैया। अबे हम तो रहे जब हुआ गलहिया पे। हाँ। वही झाड़े गए रहे हैं। वही डराना हो। वही गलहिया मकान जी का बड़ा जोत पर का। हाँ, हाँ। वही ठाई हम जौन है भैया, हम ओकर सही कह देबे ना, हाँ, जौन हल्का हो, देखा भैया, हमरे नतिया का। भैया सुने ले तमन्ना, मोरी बाचनिया माना तू, राजा हमारा तू होया, बाली वनावा तू बारे। ए, खबरदार, खबरदार, बैठ जा, नहीं धाई के दाब देब, अब घुस जाबे पाताल मा। यो सामान ले, हाँ। सब तुहन करता। अरे, हम तो अब भाई, भाव बेत, 20 बेत मारा। हाँ। अबे इज्जत करत ही। पुष्पा। कहाँ गए पुष्पा, कहाँ गए पुष्पा? झुकेगा नहीं साला, अब भाई, गायब हो जावे, छोड़ के जावे। हाँ, हाँ, तो ढक बहुत देखे। अब भाई, क्या भाई, अपने आप चिल्ला के भाग जावे। अबे इज्जत करत है, समझ गया कि नहीं? हाँ। का लेबे तू? देखा तू, देखी। हाँ, देखा तो हम ही नहीं, शांत रह। बोला जौन बोलत हो। हाँ? बोला जौन बोलत हो। अब भैया दादा या उहरा मोरा, अन्ना थानावा बीरना। आ, चुरैलिया यार, ई तो हाँ, हाँ, वही महू ए, बगिया का है। अरे बगिया का चुरैलिया। उहे डरवाए से नाती। डॉक्टरी चुरैले की। मरे बेद के, मरे बेद के भाई, तू कब छिनका दे? हमहू मरे बेद के छिनका दे। अरे, ई थान राड़ के नया। ई थान राड़ के नया। हाँ, कितना रेतिन परेतिन भाग गए हैं, उड़ाइल चुराला मानी भवानी। कितना परेतिन रेतिन हियाँ से भाग गए हैं। हम कहत ही, अबे इज्जत करत ही। हमहू इज्जत करत ही। जोन रे थो देवा दी तो का। हमका तू देवा देबे। हमका तू देवा देबे। अब भाई सूधे न जाबे, टेढ़े जाबे। अब भाई सूधे न जाबे, टेढ़े जाबे। हम कहत ही मान ले। मान ले। जात ही छोड़ के, जात ही महाराज जी, जात ही छोड़ के। भाग जात ही, कबो ना आउब।